हमरे दिमागे में यहाँ एक चीज आवत है कि हमार मर्द अब्बे आवे तो हम उनसे तई सलाह कइ ली। एक काम करे के है हमें, और हम तो इतना बड़ी आदमी होइ जाब, इतना बड़ी आदमी होइ जाब, उनसे पहले पूछी तो कि रुपयवा तो तत्काल आइन जाई तुरंत। पहले हम पूछी कि कहाँ कहाँ प्लाट व्लाट खरीदे के तो मिलत कहाँ है, पहले ई पूछी, ओकर तो हम पूछिन लेबे। पैसवा तो एक चुटकी बजावत भरे में आई हमरे। का मलकिन, का करती हूँ? ए सुनो। हाँ। हम एक चीज सोच रहे हैं। का सोची हो? पहले बताओ तो प्लाट कहाँ कहाँ रोडे पे है, कहाँ कहाँ मिलत है? अरे बाप, प्लाट? हाँ, कहूँ रोडे बताओ प्लाट। ये प्लाट का करियो बाप? खरीदियो? देख, खरीदे के अपने दिमाग से। अरे बाप, मने कहाँ बाप प्लाट? पहले जौन पूछे तब बताओ। बुद्धि भांग नाहीं, लड़कियाँ मांगे चिउरा। तुम पहले जौन पूछे थे, सुनो यहाँ और खसकिया बताइए। हाँ, बताओ। और एक नहीं, हाँ। कम से कम चार पाँच प्लाट। बाप रे बाप। अरे, इतना और वहाँ प्लाट? रोडे रोडे पे, हाँ। अरे बाप रे बाप। बिल्कुल रोडे किनारे जहाँ हो। अरे दादा, इतना प्लाट हो, एक प्लाट हो देहो, कितना रुपया लागत हो, चार पाँच प्लाट हो, कितना रुपया लागी? हाय रे चुटकी दादा। बजावत। हाय रे बाप। यहाँ देखो, यहाँ, यहाँ। कहाँ चला गया? यहाँ तक, पगली यहाँ तक। हम खरीदब, हम। हाँ। चुटकी बजावत भरे, हम खरीदब। हाँ, तू खरीद ले हो। हाँ, ई बताओ, पता लगाओ कहूँ। अच्छा। अब हम तो मेहरारू अभी कहूँ बहरे जाइत नहीं है। ठीक है, तो हम पता लगाए, तू कहाँ है तोरे? तू कहाँ खरीदे आती? ऐसन है, चार पाँच प्लाट। हाँ। कहूँ देखो रोडे रोडे पे, हाँ। हाँ। रोडे के दाढ़े हुए जहाँ। अरे दादा रे बाप। देहात में ना रह जाबे। हाँ। कितना भी रुपया लाग जाए। हाँ। मिनटों में देब, सेकंडों में तो खरीद। यह कई बतिया बताइए, रुपयवा आई कहाँ से? और जौन सबसे महंगा गाड़ी होती। हाँ। वो थार है। मुँह के बात छोड़ लियो तो हमरे। हाँ। तोरे याद रहा। थार। हाँ। थार एक नहीं। ओए रे बाप, भैया पगला है क्या हमार मेहरारू? पगला है क्या भैया? अरे पागल हम नहीं, हमरे यहाँ एक ठो उ नाई लिए है और वो थार हो तो उन प्लाट के बात करती तू भैया। हमें पागल कहबे करियो, कहे से पागल हो तू, तो तू हमें बताओ तू पागल। पहले बात कह सुनो समझो। हाँ, हाँ, बताओ भैया। दुई थार। हाँ। एक पहिया सिर्फ हम अकेल चलब, एक पहिया तू पूरा फैमिली साथ में चलियो। अरे बाप रे दादा, अब तो हम भैया ना रहबे। सुनो। लागत है। ओकरे बाद में हाँ। चार पाँच प्लाट खरीदब। अच्छा। और वह का एक ना बनवाई। हाँ। तीन तीन, चार चार, पाँच पाँच तल्ला बनवाई। अरे बाप रे दादा, ये कहाँ रुपया आई भैया? कहूँ लैट्रिन तो नहीं लग गया कहीं? ये कुछ समझ में का सोचत हो? अरे हम कुछ नहीं सोचे थे, हमार तो तू ऐसा सोच जमीन से पैर से जमीन खसक गया हमारे। तू ऐसा ही सोचे हो? हाँ। और हमरे दिमाग के खेल है। अरे पगला, ये बुझाओ ना, बताओ, कहाँ रुपया आई? नहीं समझे? हाँ। यार, और कोई दूसरा सुन ली। हाँ, बताओ, बताओ। वाला मोहल्ला में जो कोई सुन ली, हाँ। तो हमसे अग्गे होइ जइते। हाँ। बतिया बताओ बाप। जानत हो कि दीवालों के कान होत है। हाँ, होत है, नहीं होत है? होत है, होत है, होत है। बहुत होशियारी सुनियो। काहे से कोई अगर दोसर सुन लीन, ते हमसे पहले एक दो तीन होइ जाई। हाँ। हमसे पहले ते ई चीजिया जौन हम सोचन है, वो सोच के बैठ गई थे। हाँ। महाकुंभ मेला लागत है, चलत है सही, जानत हो? चलत है सही, लागत नहीं, हाँ, चलत हाँ, है। चलत है, चलत है, चलत है। महाकुंभ मेला चलत है। हाँ। प्रयागराज। हाँ। वहाँ जानत हो कितना आदमी है? हाँ। नहीं पता है? हमें नहीं पता है। बैठ, बैठ। जब तुम्हें कुछ पता ही ना है, तब तू वहाँ तो हमें पागल बतावत हो, पागल तू हो, पागल हमें बतावत हो। हट, कौनो लायक नहीं, हट। अरे बाप रे बाप, अरे पहले बताई हो कि बुझाइबे करियो खाली जी। 40 करोड़ आदमी आवत है। हाँ। यह का तो सब जो सुनबे नहीं किया, सुनबे नहीं किया। हम नहीं जानत रहे। तू का हम बतवात बतवात पागल ना रहे, लेकिन बकवात बकवात पागल कर रहे, एक तो गला बैठा है, बोल नहीं पाई थे। गला बैठ गया है बोलत बोलत। हाँ। तू का समझाओ समझाओ, खाली तोरे अकिल के कुछ और तो नहीं है। कुछ औते नहीं अकिल में है। तो फिर बताओ अकिलिया लगाई के। 40 करोड़ आदमी आवत है। हाँ। कहाँ? प्रयागराज। प्रयागराज। हाँ। 40 करोड़ आदमी आवत है। हाँ। 1-2 करोड़, 1-2 हजार नाई, 1-2 लाख नाई, 40 करोड़ पूरे। और जो ऐसा कटोरा धइ के, हम तो बैठ जावा जाई भाई मेलवा में है। ओह, ये बिना वजह के तू चौंकत हो। भैया, तोहार बतिये सुन के हम बेहोश हो जाइत हन। अरे, तो हम कहित है, 40 करोड़ आदमी जब आवत है, तो 40 हम पाइब, 40 तू पइहो, कतरा होएगा? 40 दुन्ना? 80। 80, यह का जानत हो? तो 40 दुन्ना 80 करोड़ होएगा। और 80 करोड़ में यहाँ तू उतना नहीं खरीद सकत, उतना हम कहने और बच भी जाए बहुत ज्यादा। हाँ। 80 करोड़ लेकिन हम भीख ना मांगब भैया। मंगे हो कस के ना? हम भीख ना मांगब, तू जाओ मांगो, हम ना मांगे जाब भीख। तो तू ना मांगो। हाँ, हम ना मांगब। चलो, 40 करोड़ सही। हाँ। लेकिन तब फिर एक बात है, हाँ। अगर थार के किनारे आ गयो, हाँ। फटाक से मारा, मुँह फाट गई होता है। मैं गाय ले पिछवे। चलियो कि ना चलियो? चलबे, चलबे। मारो ना, चलबे। चलबो कि ना चलबो? चलबे, चलबे भैया, चलबे। भीख मांगब भैया, मांगब भीख। मांगो? मांगब, मांगब, भीख मांगब। ठीक है। हाँ, मांगब। अरे यार, समझो पहले, पहले सोचो विचारो कि 40 तू पइहो, 40 हम पाइब, 80 करोड़ होइ जाई। और 80 करोड़ में यहाँ का का बनी? अरे, पता है? बढ़िया बन जाई घर कुरिया। जितना कहे में जितना सोच है, ओसे अधिक होइ जाई। चलो भैया, चलो। हम दिमागी नहीं हन। कटोरा ले आई? दिमाग बताओ पहले। हाँ, दिमाग है। कटोरा ले आई? दे दे मालिक, दे दे राम, बढ़े तोर तो पुतवा राम। दे दे मालिक, दे दे राम, बढ़े तोर पुतवा राम। आओ भैया, दे दो। 40 करोड़ आदमी, ये जो 1-1 रुपया देहो तो 40 करोड़ हो जाए हमरे पास। आओ भैया, आओ। का सोचत हो? हम भैया मांगे जाओ भीख, हम ना मांग पाइबे। ये काहे का हम भीख ना मांग पाइबे भैया। नहीं, नहीं, हम भीख ना मांग पाइबे भैया। बदल कैसे? सपना देखत रहल कि हम भीख मांगी तो हम ना मांग पाइबे भैया, हम ना मांग पाइबे। का देखत रहे हो? हम सपना देखत रहे। बताओ, पूरा बात बताओ। सपना में देखत रहे, भीख मांगी थन, दे दे राम, मला में दे दे राम, दे दे। हम ना मांगे जाबे भिखिया, हम ना मांगे जाबे भैया, हम ना मांगे जाबे, हम जाई तो भाग जाबे, हम ना भीख मांग पाइबे, हम ना मांग पाइबे, हम ना मांग पाइबे भीख, हम ना। सुनो, सुनो, पहले समझे के कोशिश करो। हम ना जाबे, मान जा, मान। हम ना जाबे, हम ना जाबे, हम भीख मान जा, मान जा। हम भीख ना मांगब भैया, हम भीख ना मांगब, अरे, सोचो तो। हम ना मांगबे भीख, हम भाग जाई घर से छोड़ के भाग जाबे।